कम्बल ले लो भाई, कम्बल ले लो, रजाई का फर्श ले लो, ओढ़ने वाला आ गया भाई। ठंडी में, ठंडी में मजा करेगा, ले लो भाई। शाल ले लो, कम्बल ले लो, रजाई की फर्श ले लो। शाल है, डबल बेड चादर बा, रजाई की फर्श है। चार बेड के? हाँ। चार बेड के। अरे गरीबो आदमी बाबू जी खाई दे बाबू, बेचे रही बाबू। अरे बाबू, जो 700 का है, ये 1000 रुपया का है, यही 150 रुपया का है, यही 500 रुपया का है, मतलब कुल 800, ये देखा 900 रुपया का है ये। 50 रुपये देबे? नाहीं भाई, नाहीं बाबू, बात परे हमार न परे। अरे बाबू, हमार मूलधन ही ना आवत, बस कहाँ से हम तोका? 125 रुपया के बाबू न परे, हमार मूलधन ही ना, हमार यही कम्बल कितने देता है? 1 पैसा मार्जिन होत बाबू, 2 पैसा पे। 10 पैसा ना घूमी थे कम्बलवा बाबू, ई जो नहीं के है, 1500 के है। अच्छा, 15 पैसे के देते हैं। 1500 का है, मरबू अब 15 धन हो जितो है। 15 पैसा मतलब 1500, वो समझते ना बात। हाँ, समझत है, पर 1500 के बाबू, हमें 10 रुपया मिलवइया बाबू, हमें। हाँ। चला ठीक है, तब लेता हो। पैसा देबा हो? बोले के 500 बा। हमें ले 200 बा। ले। तो बाबू तो ऐसे ना ले, आधा आधा बांट लीजिए। ना बाबू, बहुत महंग बात। अच्छा, एक का बाबू, कही जाए? धंधा करे दे बाबू, ना से का परेशान करता है। अबे बाबू, बहुत दुआर देखे बाबू, सबेरे से निकले बाबू। हाँ, हाँ, अब भाई बोहनी ना भाई। यार, तू चुप रहा, पहले एक का करे का हुआ है? अब भाई बोहनी ना भे बाबू हमें। अरे तो बोहनी देती है ना, काहे रोकत है? ला, बोहनी करा बाबू, जाने बोहनी कराए दे, थोड़ी बोहनी हो तो पूरे हमार मूलधन है 50 रुपया, अब का हो बाबू साहब? ये का? 1000 रुपया ला। गांजा पिए भैया। गांजा पिए बाबू, कितना देत है? अरे बाबू, इतना ना पड़े, का ज्यादा ना पड़े बाबू, ज्यादा। 700। नहीं, ना पड़े बाबू। अरे ना पड़े भैया। 800। अरे ना पड़े भैया, पैसा ना, पैसा बहुत देखे बाबू। 1000। अरे पैसा बहुत देखे बाबू, पैसा ना देखा। 1000 तो पूर होई, मर्दवा के नहीं पड़े ना बाबू, तो का करी हम मर्दवा? अरे नहीं पड़े ना। ठंडी में जोना जड़ा थी कुकुआ। अरे ठंडी जड़ा था बाबू, फिर पैसा फिर आए बाबू, फिर ले लिया आए ना। यही आवत है। हम आए जना बिहाने फिर आए, पैसे की व्यवस्था के रहे, हम बिहाने फिर आए भैया, चली बाबू। जा। हाँ, चला थे बाबू। चोरी करवाई है घरे माई के, ऐसुआए बाबू न करा, जाए दे बाबू। ये ऊनी साल है, कम्बल ले लो भाई, तो गरम रजाई ले लो, चादर ले लो भाई। अरे सब है भाई हमारे पास, ले लो भाई, चादर ले लो। का हो, का बेचत है? आ, ये काला भैया वाले? चादर, हाँ भैया, चादर है। ये लेके आई है? ऊनी साल है, हाँ भैया। कितने देता है? ये भैया है 750 रुपया का। चला ठीक है, ले तुरंत अब भैया, इतने सुन। 750 बा ने? हाँ, है, वहाँ 750 भैया। 850 को भैया। ये हम ले, ये के छोड़ा। 750 के ले ये हम ले, भैया। हटाओ, हटाओ, हटाओ। ए, पैसा ना दे, ना हो। ए भैया, कम दे हम पैसा। हाँ, दे दे। पगला इतना ना, ये पैसा हम दी नहीं ने। ए भैया, दे, 800 दे दे ना, 800 दे दे हम। 800 दे दे। हाँ भाई, ठीक भैया, एकदम प्योर ऊनी है ये। आए ओढ़े के बाद एकदम सामान ठंडा ठंडा लागे भैया। ए, आज देखता, हम देता है पैसे, देखता ना। हला, हम ही दे दिए। का? अरे भाई, तो जो चढ़ी चढ़ा के ये है ना 800 रुपया भाई। आप पैसा धर लिया अपन, अपन, ए भैया, हाँ, अपन। हमारा देवा की दुआर तो हम दे रहे, 1000 रुपया हम दे रहे। हम वो 800 रुपया हम दे रहे, सारे फ्री वाले बने। छेरी बने हुए हैं, कुछ भी मतलब करने के लिए तैयार है, कैसा भी फॉलोअर बनना, बढ़ना चाहिए हम लोगों को, हर वो मतलब जैसा हो कमेंट बॉक्स में करना, लाइक, सब्सक्राइब, कमेंट भी जरूर करना। कमेंट जरूर करना। अरे भाई बोल रहा था ना, आज तो लाइक बोल रहा है, कल ये बोल रहा था ना, बोल रहा था कि लाइक सब्सक्राइब कौन करेगा? सर, आप लोग नहीं करेंगे तो और कौन?